मरि जात है, अबहीं केतना काम करे का है, अई काम नाई खतम होत है। एक जने का जनी कहाँ गए बाटे, अब आपन नाई कौनो चीज का चेत है। अहइ ले केहू फोन आइगा जान परत है। अब मोबाइलिया उठाई था, उठतइ नाई जरत है, उठतइ नाई है, बटनिया दबाई था, कई दाई कहन कि एका आपन उकर दियो, बनवाई दियो, नाही त नाही। उहै पता नाई काव करत है, कुछ समझे में नाई आवत है। यह दबा तब जानो। हेलो, हेलो, हाँ भैया, क्या बोलत हो? अरे, मैं कह रहा हूँ, आपके घर फूल है? फूल का खेती होता है? अरे हाँ भैया, बाई तो हमरे, हाँ, फूल खेती है तो का बात है? तो ठीक है, हमें फूल चाहिए 10-12 किलो डेकोरेशन के लिए। ए भैया, फूला तो बा, लेकिन डेकोरेशन का हुआ? डेकोरेशन तो हमरे नाई बाए बाए। अरे, मेरे कहने का मतलब है सजाने के लिए। अच्छा, अच्छा, तो ठीक है, आओ खेतवा में चली थे आपन, आओ लई जाओ। ठीक है, मैं अभी रखता हूँ, अभी गाड़ी लेकर आता हूँ। और कैसे दी फूल? अरे भैया, कहाँ कैसे दियन? ज्यादा नाई, 1200-1300 रुपया किलो दिए थे आपन, और ज्यादा नाई मांगी ताकि हम। चलो ठीक है। आ यह ले ऑर्डर आई के, अब का जानी कहाँ बाटे आए, मने आई हम घामे में केतना फूल अकेला तूरा। आ चली, आपन देखी लड़की देखने अम्मी ला बलाई लियाई और दो चार मनई बलाई लियाई, आ जाई तुराई दियाई। हींग, आई तो हमरे रिस लागत है। दकाव कहत ही आज एनिवर्सरी हुए, दकाव मनइबे, और जा बड़की भौजी के फूल बा तूर लाओ। मने बा देखे रही, आए रही, और है कि तो बड़की भौजी के है। चली देखी था आपन तूर ले एक आध किलो, और लइका जाई दे दी आपन जन मन खाए तौन करिहैं। आहि रे बपई हो, ददई रे ददई, त तमाम मनई लगा ही मोटका भौजी फूल तूरे के। अब का करी, कैसे तूरी? अच्छा, ई बताओ तोहरे सब, मने केसे पूछ के आवत गई है मजूरी फियऊ की मने चोरी करत जात हो? अच्छा दादा, कौनो बोलता ही नहीं। अब का करे का हम्मे, हम आपन तूर ली था, चली था, अब आपन बोला चाहे ना बोला। ला, यही में तूर तूर हाली धैलियाई, और लइका जाई, ये सब कुछ बोलता ही नहीं, तब का? अरे हे ललका जीजी, अरे हो देखा दादा, बड़की जीजी के खेतवा में केतना मनई भिड़ा हैं। हे जल्दी चलो, जल्दी चलो, नहीं तो सारा फुलवान का सुलगाए डरी हैं। और ना कहो बहिनी, ना कहो, का जनी कहाँ बाटी। अरे देखिए तो सबका हुरमत बिगाड़ दी हैं। अरे बाप रे, अरे बाप रे, ई कहाँ ललका भौजी और दखिनहा भौजी फाड़ पनी ददई। आज चोरियो करे आन तो यहू सब पकड़ ली है, का जान परत है। अरे सुखिया भैया, अरे दादा, ई तो फुलवा का करबा, मने इतना फूल तूरे हवाए, तो अरे फूल कौन काम आई गए? अरे भौजी जानी नाई, चमेली मंगाई है, आज कुछ जाना हुआ, कहत रही जाओ लइ लियो सजाइब, ले आओ फुलवा। तब हुआ आए न बनवारी भैया कहीं जाओ तूर लियो हमरे मई के, तब हुआ तूरी था। अरे नहीं, नहीं, ठीक है भैया, तूर लियो आपन लइके चला जाओ। आ जाओ झूठ बोलन कैसा जान बचा, और लइका जाई यहाँ से, और नहीं तो जब बाझ जाब तो नहीं ठीक है। हे ललका जिज्जी, चलो हमरे सब तूर लेवा जाए हो। अरे साई तमाम फूल के काम लागत है जानियो, नहीं तो ले आई तो बेच दिया जाए रे, 1000, 1200, 1300 रुपया किलो है। एक का किलो तूर लेवा जाए ना, अरे एक साड़ी भर के आराम से पाई जावा जाए। अरे ठीक तो कहत तो है दखिनहा। अरे चलो हमरे सब तूर ले, इतना माई तूरत हिन कवन है जान पाई है कि कितना हमार फुलवा तूरी गा है। अच्छा ई बताओ दोनों भौजी, मने तोहरे सब का करे आ है उ? अजा भैया, बड़की जिज्जी कही दादा चलो हमारा फुला तुराई दे, अब्बा हम आई थे। वह हमरे सब आए ना तुरावे। आज इनके कस्टमर आई है ना, लई जाई है फुलवा। सही सुखे भैया कहीं चला तुराई दिया, हम क्या चला तुराई दिया, का करा जाई सत्या रोइत के, अपन पाई जा जी हमरे सब दे पैसा। अरे ये सब तो पूछ के आ हैं, और हम तो झूठ बोलेन है दादा, और कहूँ पकड़ गए तब का होई कि तो हमें ऐसा नाक दियाई, और भौजी बड़की औते हुई हैं। आ तोर भैया आए सुखे भैया, अरे आओ तूर लियाओ। ये नाही भौजी, होइ गया हमरा चमेली भर का, बहुत एतना है। हे ललका जिज्जी, चलो हमरे सारे तूर के लइके भाग जावा जाए, और सुखे भैया नाक दिहे। अरे देखा था कुली हमरे सब तूर लियावा गए, आपन दखिनहा उठाई लो झउआ मुड़े पे, और धई लियो, चलो हमरे सब चली, एक सुखे भैया पीछे, जरा सुखे पकड़ा जाए, बस हमरे सब पकड़ी जाए। तू बाटी ललका जिज्जी, अरे सुखे नाके दियो तब चलो, इकट्ठा ना चलो। अरे ये साइड बड़की जिज्जी बड़ा रुपया छापत ही दादा, बहुत रुपया छापत ही ये साइड। अरे चलो हमरे सब का साड़ी भर का कमाई लियावा गए। हे ललका जिज्जी उठाई दो हमरे मुड़वा पे और लेके चली हमहू। अरे दादा रे, इतना गरू है कि हमार मुड़िया पिठिया एकदम टेढ़ है, का बताई कैसे घरा लइका पहुंचा। अरे हे सुखे भैया, हमहू आई था हो, चलो। हरिया राम रे, इनके सब पकड़वाई दी है, सही बताई था, एकदम पकड़वाइन दी है। हरिया, ई का है? अब तो दिया जर गा दादा, ए देख रे मोरी मैया हो, यत्ता यत्ता भर भर कैसे फूल सब ले ले जात है, हैं? कैसे पूछ पूछ आत गई हो तारे सब? ई बताओ कैसे पूछ पूछ आई है? आई रे बपई हो, आई रे मोरी मैया हो, अब का होई दादा, ई तो बड़की जिज्जी आज पहुंच गई। आई रे बपई हो, आज तक नाई कहूँ पकड़ गयन, अब बड़की भौजी पकड़ नहीं, यही चमेलिया के जाती दादा, यही चमेलिया के जाती। कल्ले में सब फूल उतार के धई दियो तब बताई, धई दियो ही लागे सब उतार के, मने कैसे पूछ पूछाया तोहरे सब खेते में आए, कैसे पूछ के आ गया है? अरे ई बताओ बड़की जिज्जी, इतना मनई तूरत हइन तब तो नाई, अब हमरे सब तूर लिहन, तब मने बहुत तोहरा चिढ़ लागी गए। ये छा मनई तूरत हइन, मजूरी तूरत हइन जानियो, मजूर करन है, तुरत है, पैसा लिया तो खाली चोरी थोड़ी करत हइन। अरे ये तो जा जिज्जी के चोरी करत है, बड़े जने कहे चलो तुराई दियो, तो हमरे सब तुराए चली आयन है। हमसे तो नाई बताए है, आय, हमसे तो नाई बताए है। और सुखे, तुम्हें कौन फूल के जरूरत पड़ गया है, जौन तू चोरी कराया हमरे खेते में? अरे भौजी, जाओ दादा, मने हम चोराइब तोहरे खेते में? बनवारी भैया कहे सुखे जा तुराई दिहो। अब आज चमेली के हमरे थोड़े फूल के काम रहा, तब आपन वैसे लई लिहो, जौन होई तौन पैसा दई दिहो, वैसे थोड़ी आए ना भौजी। अच्छा चलो ठीक है, तब कहे जात है तूर भया? हे बड़की जिज्जी कब्बे नाई आवा गा है। अच्छा तेरे घर ये धई दी था अपन, और हमरे से जाई थोड़े खाए पियाई खाना वाना, तब आई फिर तुराई। नहीं, नहीं, झउआ तो यहीं धई दिया, बस यहीं अब तौल जाई, घरे नहीं जाई। अब लइका जाए के नहीं है, बताई दी था। आई रे बापा, ये घमम तोर बाकी है, आई मटकी फुलवा लेने जाई दी। अब्बा लइका जाई थे फुलवा, तू काहे घबरात हो? अहे दखिनहा, जरा क्यों फोन आवत हो? अरे जा बतुआई ले तब जौन होई तौन देखा जाई। हेलो, हेलो, हाँ भैया, कहाँ से बोलत हो? अरे हाँ, हाँ, हाँ भैया, ठीक है, ठीक है। हाँ, बड़की जिज्जू बाटी, यही खेतवा में बाटे ना नहीं के। ठीक है, अरे राम हो, ई कैसे हो? आई रे बापा, ई हो। अच्छा ठीक है, ठीक है, रखो, हम तुरंते बताई थे बड़की जिज्जी के दादा, तुरंते बताई थे। अहे दखिनहा, केकर फोन ना हो, हम पूछत रहे ना। अरे हमार जिज्जी, अरे दादा, तोरे नैहरा से फोन आ रहा, बहुत तबीयत खराब है दादा, एकदम दिक्क बाटिन। आ दौरी भागी जाओ दादा, आ जाओ दौरी भागी, तोहार फुलौरा यहीं खेते में रही, अपन बड़े जने कब्बे यहीं तब देखियो की हैं। आई रे बापा, इहो किया दिक्क बाटे हो? अबही बतुआए ना सुबेरा का सब ठीक ठाक रहा। आ जा बड़की जिज्जी, मने केहू दिक्क बाटे हो, फना किया रे, तोहे फना नाई लागत है। आ जाओ झपट के घरे आपन जाओ दादा। आ ठीक है, जाई थे बहनी, जाई तनी संभाल के देखा थका जाए। मैं क्या का फताई पहुंचा रहा था जी का, का चाही न रहा था। अरे हे ललका जिज्जी दादा, क्या बीमार होइ गया, क्या बीमार होइ गया? आ जाओ बहिनी दखिनहा, आ जीव बचा, क्यों नहीं बीमार हो, झूठा कहन है जानियो। अरे अब्बा जाई है, फोना नहीं बे करी नहीं। चलो तब तक हमरे सब मालिहन फूल और लइका नाख दियो। बड़े जाने कौनो पता नहीं है कब आई है, कब नहीं आई है। इतना मने जान ना पहिले कि फुला कहाँ धरिन, कहाँ नहीं धरिन। आ जाओ मने ललका जिज्जी जीव में जीव आए दादा। राम दे हम तो कहे ना आज तो बिल्कुल से, का कहत ही, कुछ कहते नहीं बनत है। चलो ठीक है, चली गई बड़की भौजी, ठीक भाई। और चली अपना चमेली झट से फूल देई। बनवारी भैया कौन पता कहाँ है, कब आई है, कौनो पता नहीं है। तो हाँ भैया, बाबा, बहिनी, चली थमो हमारे सब अपने घरे। हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, ज्यादा से ज्यादा वीडियो हमार शेयर कर दियो। चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप सबसे नमस्ते।